मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। घर सिवनवा होई गई नाय, हो घर सिवनवा होई गई नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। पिया हमारे काहिल होई गए, जलहल भवा छजनवा। पिया हमारे काहिल होई गए, जलहल भवा छजनवा। अरे मघा नक्षत्र घेरि क बरसे, चुए सारा मकनवा। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। लुअई बहि कै तैरन लागे, तौली बहै अंगनवा। अरे लुअई बहि कै तैरन लागे, तौली बहै अंगनवा। अरे जाने कहाँ पीढ़ा बहि गए, न जाने कहाँ बेलनवा। भौरी काटै मोर सजनवा, घर सिवनवा होई गई नाय। भौरी काटै मोर सजनवा, घर सिवनवा होई गई नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गई नाय। तुहैं भगवती माई लइका चली जाए, अंगना में पानी भरि गा है, और तुहसे मिर्गिहऊ करेठऊ कहन है कि ओका पानी उदहि दियो। तोरे देखान नाहीं, खाली तसला भर पियले भरे तू हो। तोहार दादा दादा भूज के धइ ही, तू भूजत बाटे अपने अपने वसरे। अरे मम्मी, कुल अलंग पानी भरा है, तो हम तुम्हें कहाँ भूज पाइब? बड़ी बतकही तोहरे आवत है, आई बोई लगे उठा के पटक देब, सोझाई जाबो। अरे मम्मी, बहुत बिछलहर है, आऊ ना यहाँ तक। हम उहे आइब नाई, चलो खेते में चलो, चलो धान बैठे तो चलो खेते में, यहाँ चलो। दादा रे दादा, पेहटा पेहटा भरे के लड़िके होती उराइन के कुल लाग रहत है, कौनो जूरी पकड़इहैं, कहूँ कौन गोड़इहैं। और ये भैंसऊ पियली लिया छत्ता सला भर, और इनके घरे उनके घरे मूड़ा डारत है। चलो चली थे मम्मी, चलो। चलो चली तो ना, ये साथे चलो, उठो आओ। नाई मम्मी, अब्बे तू मरबो, हाँ, बोलाई कैसे एक दिन मारे रहे, बोलाई हम नाई आई। कहिया मारे रहन रे? एक दिना, वही दिन से हमारी ईमानदारी पर से भरोसा उठी गया मम्मी, हम ना आए तोरे लगे। अच्छा हम चली थे, तू आओ। अरे भैया, आज बहुत बड़ा बला टली गए। कहो बैठा रहे नहीं है, नहीं तो आज जवन मार मार जाई कि काऊ कही। चलो भैया, चली थे बैठावे, ना होई तो बगिए लगाई। अरे दखिनहा, जल्दी जल्दी बैठाए रहो, बैठाए रहो, जल्दी जल्दी, बस समोसा मिली, बड़े जने कहि के गए हैं। अरे ललका जिज्जी बैठाई तो है, हमरा ही दोनों बहिन पछरी है। अरे भाई, सुखाइन दुई मनई से हई, त आपन मजे मजे बैठावत हई। और ललका भाई फरदंग आदमी, हम भाई तनी वजन शरीर कही, हम नाई उतना रपटाए के बैठाए पाइत है, त ललका के दाज के पकड़ पाई। अरे भला ई बताओ बड़की जिज्जी, कुछ गनो वनो होई कि खाली ऐसे बतुआई बतुआई बैठाए रहबो पूरा खेतवा? भैया मोरे आए या नवैया सवनवा में ना जइबे ननदी। भैया मोरे आए या नवैया सवनवा में ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हे, ना जइबे ननदी। भैया जी का जाना होए जाए हो सवनवा में ना जइबे ननदी। भैया मोरे आए या नवैया सवनवा में ना जइबे ननदी। सोने के थरिया मा जेवन परुअसे हो, सोने के थरिया मा जेवन परुअसे हो, चाहे भैया जियवै चाहे जाए हो सवनवा में ना जइबे ननदी। चाहे भैया जियवै चाहे जाए हो सवनवा में ना जइबे ननदी। चाहे भैया जियवै चाहे जाए हो सवनवा में ना जइबे ननदी। फूला हजारी कई सेजिया लगा। भले सुतई चाहे जाए हो, सवनवा में ना जइबे ननदी। चाहे भैया सुतई चाहे जाए हो, सवनवा में ना जइबे ननदी। ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। भैया मोरे आए या नवैया, सवनवा में ना जइबे ननदी। भैया मोरे आए या नवैया, सवनवा में ना जइबे ननदी। भैया जी का जाना होए जाए हो, सवनवा में ना जइबे ननदी। कहो दखिनहा, कलुआ के नाहीं बोलाए के लइके आए रहू? मने जुरिया होतनी होतनी दूर बहावा, कम से कम जुरिया पकड़ावतू। अरे हमारे जिज्जी का करी, हैजा काटा तोरे घरा बैठा रहा। जानियो, गढ़वा के लगा, जौन हुए गाड़े हिन बड़े जने बसवा, कहि के आए न कि आओ भैया, तनी खेते में आओ, जल्दी आओ, और जूरी पकड़ाए, जूरी छिटवाए ले। लेकिन उ दहिजरा क पूत हमार जिज्जी, ये काम नहीं सुनत, ये सब भूजे है, ये सब भूजे है कि अब की जवन के बाप आई गए, तो अब की कह दे कि अन्हा अपने साथे लइके जाओ, नहीं तो हम अम्मा हियाँ छोड़ आए, तो उ कटहाई हुए, इनका कि काऊ कही। बड़की अम्मा, आओ मिठाई खाई लियो। बहुत नीक किहो कल्लू, आयो देर से लेकिन आयो दुरुस्त आयो। पनियो लाहो बच्चा। जब पनिया में हूँ तो पनिया लाई काओ। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा हो, देखो जिज्जी, मिठाइया खुल्ला लइके आ है। केहू के जब निगाह परा होई हमार जिज्जी तो खाए लायक नाई है, मुँह पेटो चली। हाँ, अतना जादू टोना लागत है कि अब का कही हमार जिज्जी, कौनो चीज खुल्ला लइके चला लायक नाई रहा। नाही मम्मी, दिहिन तो रहा बांध कहिया, लेकिन रस्ता में खोले पड़ा। ई काहे रे? अरे बड़की अम्मा, लड्डू मुड़े फुए तब जीव मानत है, दो तीन ठो निकाल के खात खात आई थे। मने यह ना पौते हो, यही आज खाई लिए होते हो। अभी का गारंटी रहा कि तोरे सबसे बड़ी जाति हम पइबे करी? नाही, नाही, तू अगाही खाई लियो, जे मेहनत करे ते भले न पावे। नाही, नाही, एक काम कर, तो ऐसे फिर खात खात चला जा घरे, हमरे सब बब्बा आवा जाए, हाथ गोड़ धोवा जाए, तो वही लगे खावा जाए। सही बात कहू ललका काकी, गोड़े खेत रहा, वैसो नहीं हले लायक रहा है वहाँ। ई काहे रे कलुआ? अरे मम्मी, पूरा गौवा तो एम खदिया फेंकत रही। अच्छा भाग ऐसे भाग, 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 भाग दहिजरा क पूत भाग। दुइ ठो मजूर मिला, वो कई कुल कही का भड़काई दे। नहीं भाग के गयो बही। देखत हो भैया, अब बताओ, आपस से बताओ हम का करी? घरे रही तो कहे कहाँ कि भाग के खेते में जाओ, और खेते आई तो कहाँ भाग के घरे जाओ। अब हम जाई तो कहाँ जाई?